ए ननकू कम्मी, ननकू कम्मी, अरे आवा है, टीका उका लइके आइ गे गाड़ी है। अच्छा। हाँ, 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 आवत ही, हम खुदे लेके आवत ही, ये तैयार ही, आइ गे, आइ गे। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। धुमक चुक, धुमक चुक, धुमक चुक, धुम। देखा है पहली बार सजनी के आंखों में प्यार। हाँ, ई मटकबे करबा? का भा? चलबा ना भाई? कहाँ चली? नैहरे जाई हमका अपने। अच्छा। चला लिया के। वही बिना साइकिलिए पोछत पाछत ही बनवत ही, ब्रेक उरेक लगाई दी, जने चकउआ ब्रेक लागई। साइकिल से जाबे हम? तब किधर चलब? जाके उस गाड़ी है लगाऊं मैं। जब हमरे बा साइकिल त काहे गाड़ी जाई, केकर गाड़ी मांगे जाई, जो हमरे साइकिल पे साइकिल से चलब? बात तो सही है। एक आखिर जो उसे कह दिया था, तू चला जाता कूदे। तो कूदे चला जाई थे, जब तोहार बाप साइकिल देन तो साइकिल से चलब। बात तो सही है। अपने दम पे गाड़ी खरीद ले, साइकिल देन, जा पहले गाड़ी मांग लाओ, तबे चलबी हम, जा। ऐसे नहीं चलबी तू? नहीं। बे राजू। बेइज्जती होत है, जा गाड़ी मांग के ले आवा। अच्छा, एक काम करा, हला पकड़ा। देखा, जाई देखी, कहूँ के मिल जात गाड़ी। जल्दी तब। आया, लेट होत बाटे, संझा बाटे, देखत हमार भैया आशा लखत होइहैं हमार। चला, ठीक बा, जाता ही। लेकिन एक सेकंड। अंकल, ये कौन है? ये शबनम का आशिक है। के सो छोटू? हाँ। के बहुत निहुरे निहुरे चलता है। पूरा घरा क बोझवा हमरे ऊपर पड़ गया बा। ओहो, बोझवा पड़ के बिना ते निहुर गया है? हाँ, लोडो पूरा पड़ गया घर है। अच्छा, कुल छोड़ा, ई कहत रहे, अपन गाड़ी दे देता है। लेकिन एक सेकंड। हाँ, कौन लेबे में? अरे यार, इन्हें ना खिलवाड़ ना कहत है। तब? मोटरसाइकिल ये। ए, बाबू ले गए हैं। तार बाबू ले गए हैं? हाँ। तब बा नहीं? नहीं। अच्छा, जा तब तू जा। अरे, इन्ने तो और यहीं हमरे खेतवा में आवे के रहा ना, नंदी। अरे यार मोटू। हे, हड़ हड़ मचाया। अब एमे देखा ता कौनो चिरई नाहीं, तब हड़ हड़ मचाया। अरे राजू, कौनो बैठी है इनकी। ठीक कहत ही। हाँ। कब्बे से यार हेरत रहे घरा। तार माई कहिन कानो गहन खेते में। अब खेते में ससुर इतना 2 किलोमीटर तोहार खेत बा। ई कहत रहे, वो यार तोहार मोटरसाइकिल चाहत रही। हैं? मोटरसाइकिल? हाँ। मोटरसाइकिल लेकिन खाली ना आइब राजू। अरे देखे तो घरे खड़ी बे राजू। अरे घरा खड़ी बा, लेकिन हमें जाए राजू खाद लावे। यार रत के जाई ससुरारी। आज ना खाली राजू, खाद वाद लावे में देखत आया, संठाई जाता है इनको। दे दे यार, आज जाबे बहन 2 घंटा में लौट आऊ। नहीं यार भैया, आज ना दे पाऊ। न देबो मोटू? ना। दे दे यार। अरे राजू, हम कैसे खदिए लावे जा? बात तो सही है। अब ई निचवा थोड़कू बात है, चला जाए पैदल ले आए, उतना दूर। हमार साइकिल ले जाया। साइकिल हम चलाए नहीं पाए। तू जब से गाड़ी ले लिया गा, मोटू ने मोटाइन गया है, जैसे नाम तोहार मोटू, वैसे मोटा हुआ है। तब न देबा? नहीं भैया, ना मिल पाया यार। जात ही देखी दूसरे के ऊपर। हाँ। तो चलिए शुरू करते हैं। एक्का बुक्का तीन तलोका चरण जी के काट, मेहरारू बरे नींद नाही आवे दिन रात, मेहरारू बरे नींद नाही आवे दिन रात, मेहरारू बरे नींद नाही। अरे राजू भाई। का हो? चरी काटत आया तो का घरे हेरत आई हम। चरी राजू जानता है, गोरू रखे ही चरी त कटाइन परे। बात तो सही है। बतावा। देखे है भैंसियन हुई मार फट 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 मचाए रही हैं। ई कहत ही? हाँ, बतावा। यार, ओहे रे तोहार मोटरसाइकिल चाहत है। का कहता? गाड़िए, गाड़िए। अरे राजू, हम एजेंसी खोले ही क्या? हरदम गाड़ी मांगे या पहुँच जात है। हाँ? अरे यार, आज आऊ दे तो जाई तेरे ससुरारी। ओ, असल में हाई बर्थडे, वहीं जाए थे यार। ना भाई, आज गाड़ी न मिल पाए, काहे जानता है? आज हमका जाए के बाटे, कुछ काम बाटे, बजारे जाए के बाटे, हम जाब बजारे, जानता है? अरे बजरिए राजू, पैदल जो ऐसे कहता भाई ये। अरे राजू, गाड़ी पे पैदल कहाँ करी जाई? बात तो सही है। तब गाड़ी पे पैदल कहाँ करी जाई, बताओ तू? यार भैया, अभी ये यारी दोस्ती में करबा, तू जहाँ कहा हम चला चली थे। बतिये हम मानत ही, लेकिन तू अबे आज जाबा, लौटबा भियान, इतने जल्दी आए। सवेरे वही आई जा भाई। अरे हम जानत ही ससुरारी जाए के बाद इतना जल्दी ना आए पाऊबे, जानता है संझा हो जाए तो का। और हमका जानता है यहाँ यार वार काम बहुत रहत है, तो जानता है लेट हो जाए, ई नाते हम गाड़ी ना दे पाऊब, जानता है। मोटुओ के मांग ले होता है। मोटुआ के मांगे यार, यही समझ देता, मोटुआ के मांगे, छोटुआ के मांगे, सब केहू गड़िए नहीं खाली बाजी है यार। तौने कहा था सबके दोस्ती है, एक ही साथे रहे हो, जहाँ हार गाड़ पर से तोका नहीं कह रहा, तू हमें नहीं कह रहा। नहीं भाई, अगर एक आध घंटा के बात होता ही दे दे, लेकिन अब जानता है 24 घंटा के बात है, दिक्कत हुआ भैया, है ना? अब भाई, मैं सजोग दे दिया, हम सुबह चला आऊ। नाही भाई, असल में जानता है, हमका सामान ज्यादा लेके बाटे आज, हाँ, गाड़ी दे नहीं पाऊ। मैं दे बता। आज नाही भाई, भियान उहान लेके ले लिए। राजू, काम आज वो भियान काटे हूँ धरा। बात तो सही है। नाही भाई, तब आज न मिल पाए, जानता है। तब ना देबा। अरे यार, बताए दिन ना खाली बे। चला, अब दोस्ती में दरार हो गई तेरे। जा राजू, अब बहुत जही में उठाई जानत हैं, अपने बाबू की गाड़ी समझ ले हैं। अब बतावा, गाड़ी अपने बारे ले, ये से पहुँच रही है, ये भाई गाड़ी दे दे। कोरवा डाल दे, जाई ले आए, गई बांध दे, ताकि अब जात ले जाई खाए हो ले, संझा हो न जाए। अब एक जने आए नाई, देखा के जाना आवत हो गाड़ी पाए हुई। तैयार तो भवई यही है। बांधे ना आवे गई ये? नाही बांधे तो नाही, जात रहे बांधे। अच्छा, बांध दे, और ओकरे बाद का भा, गाड़ी ना लेके आयो? हाँ, बैठ ले, चली चला। हमान चले ने, सारे दुआरे खड़ा ना होई दी, एक कौ मिले के। तोहार चलाई ना का, हमार चलत, तोहरे चलत है, तोहरे तो ले आवत बटोर बटोर कुल लोखा ले आके फूटत रहत है। लोखा तो लाई है, लेकिन तू लुबुर लुबुर कह के कहूँ कुछ दे देबू, साइकिल दे देबू, कतो हाँ कोहराइया मशीन दे देबू, कतो खटिया दे देबू, सब लग जात रही हैं। बात तो सही है। हम दे थे, बतावत हाँ। हम आज गए गाड़ी में कुल मिले सारे नहीं आई। तहार तो रुआ वैसे बात है। आपन सामान हो, उठा उठा दे देबा। ले जा भैया, ले जा। अरे हाँ, मैंने के ले दे दिए। अच्छा, हमरे नहीं हो तो के को सामान मिलत नहीं। एक काम करो, तू आज ही काल का कुछ जल्दी जा गाड़ी लेके बाबा। मार चल हम तो पैसे दे, हमारे जितना गहना बा। हमका आज ही गाड़ी चाहिए। चलो, दे तो के चले चल। लेकिन एक सेकंड। ए ननकू कम्मी, ननकू कम्मी, अरे आवा है, टीका उका लेके आई गे गाड़ी है। हाँ, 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 आवत ही, त हम खुदे लेके आवत ही, ये तैयार है, आई गे, आई गे। आई गयो? हाँ, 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 आई गे। एक काम करा, टीका उका, टीका उका। हाँ। अब पकड़ो तो। ये जान लो, बहुत, बहुत ज्यादा ही आज खुश लागत है। अब टेंशन जिन ले, अब केहू सारन गाड़ी मांगम ने। मांगे के ना पड़े, लेकिन एक बात सुन ला, केहू देव के ना। बात तो सही है। अगर जहाँ दिया तू, तब जाने रहा। ना आए, अब मोटुआ आए, लम्बुआ वही है, तो सारन भगाऊ खुदे ही। केहू देख ना बस। अब एक काम करा, अब बिना एक काम सुन ले। बिना अगर हमसे पूछे गाड़ी ले गए तो फिर जाने रहा। तो हमहू पूछे के पड़े। हाँ, काहे ना? अब भाई, हम पैसे दे, अपन गहना दे। बात तो सही है। एक काम कियो, 10 किलो लड्डू लाई है, पूरा गाँव बंटवाई दे, पूरा गाँव में। अरे, और एको घर बाकी ना रहे। हाँ, हाँ, दे दीजिए। हाँ। पकड़ो। चला। चल। कहो मोटू। का लंबू? अरे, कहा थे चंटू तोरे कहीं आए रहे गाड़ी मांगे? हाँ, हाँ, राजू, आए रहन गाड़ी मांगे। गाड़ी ये हमरो मांगत रहन काल। हम कहे, "भाई, दुई रोज के हम ना दे पाउब।" अब वो जातन ससुरारी, अउतेन 24 घंटा लागत उनका। अब हमका कितना काम रहत है। हम सुने जानता है, हम सुने वो नई गाड़ी नहीं क्या रहन है। हाँ, हम सुनत है। तू से गाड़ी मांगत रहन है? मांगत रहे ना, हम कहे बाबू ले गए गाड़ी, हम हमका लागत बापू से देहे ना आए, उनका गाड़ी खरीद ले, नई गाड़ी खरीद लाए बाटे। चल देखी तो। ये काम करा, लड्डू ये पाए नहीं, चला उनसे कह दे यार, पार्टी उल्टी दे है न्याय। आओ, चली, आओ। आओ, आओ, चली, पार्टी उल्टी ले जाए, आओ। लेकिन एक सेकंड। हाँ, तही खाना मस्त बना रहा, आज मजा आई खाई। कहाँ ये सब भैया? का हो चंटू? का हो? ए, लौट गया है? हाँ, लौट तो आए। अरे यार, सुने गाड़ी लिया है। अरे हाँ, गाड़ी ले तहन तुसे आना रहा का दिखात नहीं तो सब बात गाड़ी में तो ले ना का। अरे भाई, गाड़ी तो है। अरे हाँ, वही सुने है गाड़ी लिया, वो सुना है ना? आए है। अरे कहा थे गाड़ी ले लिए, पार्टी उल्टी देबा? बात तो सही है। हाँ, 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 सही है। पार्टी उल्टी देबा। केथक पार्टी? अबे 10 किलो लड्डू बंटवान ले, चार चार लड्डू खात के है। अरे अब पार्टी ले आई है, लड्डू कौन पार्टी? पूरा लड्डू ये पाइन है। लड्डू कौन पार्टी, राजू? बता, बता है। लड्डू खाया ना? अरे यार, लड्डू कौन पार्टी? कौन पार्टी? कौन लड्डू? होइगी, लड्डू बँट गई ना, पार्टी होइगी, बस होइगी। अब चला खसका, लड्डू पाए ना, भागा, भागा, भागा यहीं से। ए, लड्डू खिया जन पार्टी होइगी। तो का हुआ? ए, तब हमार गाड़ी आए रही ने, तब इनका से पूछे, इनका देन आए रहे। और का? पार्टी कैसे कराए हैं? जब दे रहा, तब दे रहा। कहिए दे रहा। ए राजू, चला जाए, पार्टी न चला, हाँ, भागा, भागा, एक लड्डू दे देन, जा। चला, भागा। ये पार्टी। पार्टी न देबा? नहीं। नहीं। अरे यार, भौजाई, तू चुपई रहा, नाही नाही मचाए, तू चुपई रहा, तो उसी बात गाड़ी मांगे ना दिया, हम उठा के चला आया भाई की। अरे तो गाड़ी खाए रहे तब दे देबे, पहले नहीं देबे, बताओ तो। नहीं, तू कतौ जाता विदेश घूमे। रोज रोज गाड़ी मांगत जावा तो शायद। अरे यार, तू सब जा, बकवास जिन करा। तो सब मतलब खत्म, जा, जा। ए राजू, चला राजू, पार्टी में रही ना, कौन बात ना, चला। भागा, भागा, मुँह उठा के चला आई हैं। चला यार मोटू, ना तो यहीं पार्टी जाए, एक लड्डू खियाई देन, वो अरे पार्टी बाबू, ए मोटू, ए लंबुआ, ए मोटू, रुको, रुको, रुको। अरे भाई, पार्टी ना देवे तो का मतलब हमसे जा, जा। अरे रुको ता राजू, पहले मेहररुआ रही ने, वही नाते ना बोलत रहे। जानता, एक काम करा, लाइए एक खम्बा चला, खा ले, खा ले। वही तभी तो कहा था यार, पार्टी करा, पार्टी करा, वही पार्टी मांगता है और का मांगता है? अरे तो मेहरारू सामने वह हम लतिया, तो सब लतिया। बात सही कहा था। है ना? आओ, आओ, पार्टी आओ, आओ, चलिए, आओ। तब तो मजा ही बा।